बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा, बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। जाओ बेटी ससुरार, जाओ बेटी ससुरार, ले लो आशीष हमारा, बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। जाओ बेटी ससुरार, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। कोई दस्तूर बदल ना पाया, ये रस्में है पुराना। हो, कोई दस्तूर बदल ना पाया, रस्म है ये पुराना। छोड़ के माँ के आँचल, संग पिया के जाना। हो, कोई बदल ना पाया, ये दस्तूर पुराना। छोड़ के माँ के आँचल, संग पिया के जाना। जा रही हो बेटी, खुश रहना, आशीष हमारा। हो। हुई पराई बेटी, बस संग था इतना हमारा। जन्म जन्म का साथ था तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। जा हमार बड़की जीजी, ऐसन गाना गाए दिहू कि अँखिया से आंसू ना रोक पाए हमार बड़की जीजी। का बताई, इतना बढ़िया गाना गाए दिहू हमार बड़की जीजी कि हमरे अँखिया से आंसू ना रुकत बा। हमरे अम्मा बापा के बहुत याद आवे लाग बड़की जीजी। का करबू हो दखिनहा बहिनी, का करबू? अम्मा बाबू के सबका याद आवत है, लेकिन का कीन जाई, ई रस्म आए बहिनी, जवन लिखा बाय, उ होबे करत है। ई तो पूरे संसार के लेखा आए बहिनी, बिटिया पराई धन हुआ थिन। हैं, उनका ना यही घर ठिकाना, ना वही घर ठिकाना बहिनी। का बताई हमार बड़की जीजी, अपने विदाई के दिन याद आइ गवा हमार बड़की जीजी, दिन याद आइ गवा। का करबू हो बहिनी, बैठी रहन हमहू यहीं। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का हो ललका बहिनी, कैसे आज बहिरिया आए परू हमरे घरे कवारी? अरे हमार बड़की जीजी, का बताई तुमका, ऐसे बस घूमत घूमत हम कहा लाव चली जाई तंची बड़की जीजी कवारी घूम टहरी आई। नाही बढ़िया करू बहिनी, का भइस, घूमे टहरे के चाहबे करी हो। जिंदगी में का बा देखत हो बहिनी, तंचो भरोसा नाई है जिंदगी के, कब केका का होई जाई, कब का ना होई जाए बहिनी। बोलब चालब इहे कुल त जिंदगी आए बहिनी, एक दूसरे के दुख दर्द समझब। और का हो बड़की जीजी, और का जिंदगी में बाटे? आवा चली तंची खेतवा कवरिया घूम टहरी आई जाए। कवरिया जाते हैं जरूर बहिनी, लेकिन हमरे झिनकू के बप्पा गए हैं खेतवा। हाँ, हमार छोटकी बहिनिया आए बाय ना, तो कहिस जीजा लई चलो तंची खेते घुमाए लाओ, तो हम कहे लई जा घुमाए लाओ, तो गए हैं दोनों जने घूमे। हमार बड़की जीजी त का भय गए हैं, जीजा साली गए हैं, आ दीदी घर में बैठी रहे, मने हमरे सान के साथे चलो घूमी आओ, तंची हवा बयार लाग जाई अपने सान के देही में, है नहीं तो आओ चलो बड़की जीजी चलो घूम आई जाए। हमार बड़की जीजी आओ चला घूमे आई जाए अपनहू सवन, तंची देहिया में हवा बयार लाग जाए जीजी, यही घरहिन में रहत रहत पकुस जाए खुअत है पकुस एकदम। अच्छा आवा चला घूमे टहरी आई बहिनी, है नहीं तो। ए श्याम तेरी बंसी पागल कर जाती है, ओ श्याम तेरी बंसी पागल कर जाती है। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। अरे प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा। देखूं न तुझको तो धड़के जिया, देखूं न तुझको तो धड़के जिया, देखूं न तुझको तो धड़के जिया, देखूं न तुझको तो तड़फे जिया। अरे जीजा, ऐसन काहे बात करत हा? हम तो सोचत हई ना, अब की आए बाटेन तो जाबे ना करी, यहीं रह जाई। तुहूँ हमरे बड़की जीजी के पीछे पड़ा हौ झूठहिन। ये लेके आओ, हमका राखो, देखो तुम्हारी कितनी सेवा करी थी हम। हैं, बड़की जीजी तो हमार बस खाई खाई के, खाई खाई के, बस उनके मोटापे तो चढ़त यह। का बताई सढ़वाइन जी, का बताई, तोहरे जीजी से तो हमहूँ एकदम उबियाए गए हई, एकदम से उबियाए गए हई हम। लेकिन का बताई, ई जौन रीत रिवाज रस्म बाय ना, ये सब निभावे के पड़त है हमका, यही खातिर सगरो दिक्कत उठावे के पड़ता है। रह दियो जीजा, फिर तू रह दियो, हम चलते ही घरे, फिर अब हम नाराज होइ जाबे, हमार मन उदास होइ जाए, ऐसन ऐसन बात करबा तो। हम का करी आखिर, तुहिन बताओ सढ़वाइन, का करी हम? ए जीजा, हमरे लगे तो यक्कै उपाय है, अब कहो तो बताई हम। आहि रे मोरी मैया रे मैया, ई का करत बाटे रे समिया? अरे मोरे बापा रे बापा, अरे दूसरे के तो छोड़ो, आजकल अपन ही खून पे भरोसा करे लायक नाई बा। ई हमार जिंदगिया कैसे झंड करत है भतार काटी। ए हमार बड़की जीजी, ई तोहार बहिन हुए कि सात जनम के दुश्मन? मने देखत हियउ बड़की जीजी, का कुल खियावत हैं बड़कऊ का साथे। हमार बड़की जीजी, हम तो कहत हई ना, अबहिन कुछु ना कहो, चुप रहो, चुप रहो हमार बड़की जीजी। इनके सगरो पिलेन ना, सगरो पिलेन पहिले पता कइ लियो, का का इनके पिलेन बाटे, तब जीजी बोलो, नहीं तो कवन पता कुछु उबड़ खाबड़ सोचत हुए तोहरे बारे मोर बड़की जीजी, चुप रहो। कहत यह तू सढ़वाइन, तू जवन कहा हम उहे करे खातिर तैयार हई, बस तोहरे जीजी से पीछा छूट जाए हमार, अब केहू कानो कान खबरो ना चले कि हमार तोहार चक्कर यह है। फिर दुई ठो गेद गेदहरा हैं, उनका पाले के चक्कर में तुहका लिवाए लाइब हम। अब केहू का खबरो न चली कि हाँ कवन बात है, कैसन का भइस। हमार जीजा जी, हम तो यह कहब ना कि हमरे जीजी के वही खाना में ना मिला के दे दियो चार पाती के जहर, और खाए के माहुर जाए अटक, यह जान लियो सगरो रास्ता क्लियर। अरे, अरे ललकी दखिनैया, ललकी दखिनैया रे, हमरे तो हार्ट अटैक आइ जाए, हम तो मर जाब रे, मर जाब, या का भतार काटी मारे दे, हमका मारे दे, छोड़ हमका, हमका तो छोड़। अरे नाही, यस करब तो बहुत बुरे तरीका से फंस जाब। जब कहूँ केहू शक होइ गए ना, तब पोस्टमार्टम होइ जाई। अब अगर पोस्टमार्टम भय, तो सगरो पोल पट्टी खुल जाई। सुने हई पुलिस अबे बहुत कड़ेला तरीके से मारत हिन, सरवे हुआँ मारत हिन, जहाँ केहू के देखौतो नाई बनत है। त ई काम तो नाहिन होइ पाई, कौनो दूसर तरीके लगाओ। जीजा, हम तो कहत हई हमरे तोहरे प्यार के इजहार बड़की जीजी के समनवे कइ दियो। अब आई जाई हार्ट अटैक, चट्टे पट्ट में चल बसिहैं, सगरो रास्ता क्लियर। आ केहू जानू न पाए, कहि दिए बहुत दिन से इनके हार्ट अटैक के बीमारी रहा है। आ कुछ देख ली, हाँ, अचानक में हार्ट अटैक आइ गवा, मर गई। सढ़वाइन, ई कुछ खास प्लान नाय लागत है। अरे हम तो कहत हई ना, एकाक ठो सांप पकड़ के लई चले, वही उनके कमरा में छोड़ दिए। आजकल के जुगो चलते है कि मने सांप के काटे मनई मर गवा, और जो कहूँ काट लिए फुफुआई के ना, तो चल बसिहैं, केहू के सकौ सक न होई। या तू का भगवती माई फूंके, पड़े उछिंदी कोलिया चला जा तू। तू भतार काटो नहीं के, तू हियाँ हमका फूंके आया है, जहर दई के मारे आया है, तुहका तो हम यहीं से उछिंद कई दिया बा। अरे रुक जाओ, अब्बा बप्पा के लगे फोन करी थी। तू भगवती काटो नहीं के, चार कांधे चला जा, तुहका ना अपने जीते जी चार कांधे पठायो ना, तो हमार नाव बदल दिहा। तू हैया काटो हियाँ लइके आया है खेत देखावे कि रंगरलिया मनावे आया अपने माई भौजी के साथे। ए हमार बड़की जीजी, हम तो कहते यहीं धई के कचर दिया, दोनों जने कूट डारो। अबहिन सबूत के सबूत मिला है, नाही तो बाद में छोड़ देबू खुल्लई ना, तब देख दोनों जने मन परका पाए जइहें। अब केहू के ताई सबूत न रह जाई। अरे बड़की, अरे बड़की, छोड़ दे बड़की, छोड़ दे, अब ना मार, मर जाबे रे, ते रांड होई जाबी। ओ भगवती काटा, तोरे रहे से तो अच्छा हम ऐसे रही। अरे जीजी, अरे जीजी, छोड़ दियो, छोड़ दे जीजी, अब ऐसे गलती ना करब। अरे मोर जीजी, अब दोबारा तोहरे खियाँ अइबो ना करब। अरे फोनवो ना करब जीजी, अपने बियाह गवन कइ लेब, हम कहूँ चली जाबे। अरे मोर जीजी, छोड़ दियो। नहीं रे दखिनैया, कूट, कूट दखिनैया, अब्बे पप्पा के लगे फोन कइके बताई दे इनके भतार काटो के, इनके भतार काटो के बताई दे अब्बे। आजकल दूसरे खून के कहाँ इनके बना भरोसा करे लायक है, अपने खून इतना धोखेदार होई के बाटे। मने बतावा, हमरे बहिन होई के हमरे न साथे इतना छल करती हैं, भतार काटो नहीं के।